पहुँचन बच्ची, हमार एक्सीडेंट होइ गया, गोड़वा टूट गया बहिनी, अब कैसे आई? एक काम करा बच्ची। चला भइया, सब्जी तूर लान और दीदी हमरे अगोरते हुइहैं, घुघरी खिचड़ी उनका पहुँचावे के बा। बैगन होइ गए, लौकी, कोहड़ा, तरोई और करैला। चली कुछ चाउर ले ली, ये चाउरो ना ढेर बा, कोटे पर के मिला बा। और थोड़ी हम कमै खाब, लेकिन दीदी के यहाँ पहुँचावब जरूरी बा, नहीं बड़ी बेइज्जती होए। देखी कितना बा, अब ये इतना मिले रहा 20 किलो। चला ठीक बा। झोरा वोरा बा ना, लेकिन अब दीदी के यहाँ जाब जरूरी बा। झोरा तो बा ना, डोरा लाई और बढ़िया बांध ली। हाँ, अबही डोरा लाई बांध ली अब, और बड़ी लेट होत बाटे, 11-12 बजतो हैं। पहुँचा दी समोसे। ले कुल बांध दिहन बैगन वैगन। हाँ, अब ठिकाए के झोरा हुआ तब ठिका, लेकिन चला ठीक बा, ताजा ताजा रहे और ताजा ताजा हमरे दीदी के यहाँ पहुँचाओ। हाँ, साल भर एक त्योहार आवत है, पहुँचब बहुत जरूरी होत है। कोहड़वा धइ ली यही मा। कोहड़वा है टमटरवा, फूटे न पावे, बोरियो में रहे तो बचा रहे। मेरी दीदी राह लखते हुइहैं। अब बहिन के यहाँ जाब जरूरी रहत। चली, हमार बहिन अगोरत होए, अब जल्दी पहुँची जाए के। राह लखतिन होए, 2 दिन बचे बाटे। हमरे घरे सब्जी ना है ना, हमरी जान सब्जी बा बेचत। और पहिले देखी कि का भाव देत बा, कैसे बा, और तब खरीदी। हे भइया, हे। हाँ। ई बतावा, हाँ। ई छोरी कैसे? हाँ? छोरी ना हो, तोरी हो, तोरी। ओ, अच्छा, अच्छा, अच्छा। और ई भंटवा? हाँ? भंटा ना हो, भाटा हो, भाटा। ओहो, भाटा। हाँ। ई बैला कैसे? ए यार, ई बैला ना हुआ, ई करैला हुआ। ओ। हाँ। ई लौकवा? लौकवा हुआ यार, कि लौकी हुआ? लौकी हुआ? हाँ। अच्छा भइया, तो ई बतावा, का भाव देबा एकर? ए यार, एका बेचत थोड़ो हई हम। हाँ। हम एका लेके जाती अपने दीदी के यहाँ। ओ। घुघरी खिचड़ी पहुँचावे जात हई। अच्छा। हाँ, अब दुइये दिन बचा बाटे। ओ यार, भले याद दिलाया, हमहू के अपने बहिन खिया लइके जाए के बा। अच्छा, लइके तू जा, हमहू चली जौन बा बहिन के घुघरी पहुँचावे के तैयारी करी। हाँ, और का, जाए के चाही ना? जाए के तो चाहबे करी। तब? भाई, साल भरे पे एक दिन आवत है। हाँ। हैं? अब न जावा जाए, बहिनिया अगोरिहैं। काहे न अगोरिहैं? हमार बहिन अगोरत बाटे। हाँ, तो लइके जा तू, हमहू चलत हई, तैयारी करबा, बहिन खिया हमहू जाब। जा। हाँ। का बताई, भइया कहे रहे आवे का, अब आज अबहीं तक देखाई न परे। हम ही पानी वानी धइ के इंतजार करी। अब पता ना हमार भइया कउनो मुसीबत में त ना फंसि गए, अबहीं तक ले देखाई न परे। हम कब से इंतजार करत ही पानी वानी लइके, पता ना बेचारा काव करे ला, काव बताई। कइसे खेलन जइबू सावन मा कजरिया, बदरिया घेरे आवे ननदी। कइसे खेलन जइबू सावन मा कजरिया, बदरिया घेरे आवे ननदी। एक तो जात हऊ अकेली, तोहरे संगे ना सहेली। एक तो जात हऊ अकेली, तोहरे संगे ना सहेली। छैले रोक लइहैं, छैले रोक लइहैं तोहरी डगरिया, बदरिया घेरे आवे ननदी। अरे दीदी। अरे, आ गया भइया। हाँ दीदी, नमस्ते। खुश रहा भइया, खुश रहा। अरे भइया, तुमका हम कब्बे से लखत ही, हमार भइया जौन बाटे, अबहीं आइन नाय। हमें लखत रहे हैं? हाँ भइया, लखत रहे। तबे हमार जियरो जौन बा ना लागत रहा। हाँ, कहन हमार भइया लेके, हाँ, अब भइया जौन बाटे, तू यका कुल का करे लइके आवे लाग्या? हाँ। अरे दीदी, हम कहन ले चली ताजा ताजा, हमार बहिनिया बनाए खाए, कहाँ पाए? हाँ भइया, मानत है तो हइये, तो? लेकिन भइया जौन बा, तू इतना परेशान है, अब कौन मतलब रहा है एका कुल लावे के? अरे दीदी, तोर मोह लागत काव करी? अरे भैया, अरे हमार भैया हो, तू तो गढ़ुआई गए हो भैया। हे भैया, कोहड़वो ओहड़वो लइके आए है। कोहड़वो बा, लौकियो बा, हे बैगनवा बा। अरे हमार भैया, टमटरवा ई साइत केतना महंग बा भैया, एका का करे लइके आवे लाग्या तू, हैं? अरे दीदी, हम कहन दीदी के यहाँ पहुँचा दी, टमाटर चाहे महंग हो चाहे सस्त। अरे हमार भैया, तू इतना मोहात है। हे देखा हमार भैया, चौरा उरा कैसे लइके आवता। भैया, तोहरे खेत ओत हइये नाई ना, त का करे ई कोटा पर के चाउर लइके आवे लाग्या? अरे दीदी, अब गाँव वाले देखिहैं त कहिहैं अपने बहिनी के कुछ ले ना गया, हैं? तो अरे भैया, के देखत बाय? नाही दीदी, पहुँचाव जरूरी रहा है, जानू। अरे तू चला आवत्या, तो जान लिया कि का केहू देखत ना, ना बहिनिया काव दिहिन काव लिहिन। अरे दीदी, ठीक बा, लेकिन गाँव जवार देखिहैं, कहिहैं बहिनिया के केहू आए ना आए, और कुछ लेके आने खाली हाथ आए, ठिकात ना दीदी। ले भैया, पानी वानी पिया जा ना। ला दीदी, बहुत प्यास लाग बा। हाँ, ले भैया, पानी वानी पिया आए। हाँ दीदी। अरे हमार भैया, हमरे भैया के सबका भैया मिले। हमार भैया इतना कुल्ले सब्जी लइके आए हैं, अब आरू बगल वाले के अपने टोला पड़ोसी में बाँटब। हाँ, वनहु सब कहिहन के भैया जौन बाटे इतनी सब्जी लइके आए हैं। बताओ, हम इतनी सब्जी खाइन न पाउब। अब एका साग सब्जी हम आरी बगल बाँटब, अपने भैया ता हे हुक्का धरे ही, देखी पीहे कि नाय। हे भैया। हाँ दीदी। ले हुक्का पीबा? हाँ, हाँ, पियब। अच्छा, हाँ भैया, बहुत दिन के बाद मिला बा। हाँ, पी लिया भैया। बताओ, हमार भैया तना सब्जी उब्जी लाए हैं, अब जौन बाटे एका अपनो खाब, और जौन बा आरू बगल के बाँटब हम। हे भगवान, पंचमी के दिन आइ गे बाटे, अब सबके भाई जौन बाटे लाइ के घुघड़ी खिचड़ी अपने बहिन के पहुँचावत है, और हमरे एक ठी बहेला भाई बाटे, ओके अबही पता ही नाय बाटे। बताओ, ओकरे का समझ में नाय आवत बाटे कि घुघड़ी खिचड़ी के दिन आए बाटे, जाई घुघड़ी खिचड़ी पहुँचाए आई अपने बहिन के। आ हम का बताई, सबके सब लाए लाए देत है, हमरे अउते ना है, हम अगोरत है। आ पूरे गांव भर में सबका बताए डारे है कि हमार भैया ई लइहैं, ऊ लइहैं, अबही हमरे भैया के पता ही ना है। का करी? रुका, फोन मिलाई त उनके लगे। हो देखा। उठाइए ना। अरे, यही हरामजादी सोचत रहन बहिनिया का कि जौन बलैया घुघरी खिचड़ी पहुँचाई दी और फोनो कइ दी। हाँ, हेलो बच्ची। हेलो, हाँ भैया। हाँ। ई बता भैया, पंचमी आई गए और तोहरे कुछ होश खबर बा कि ना? तुहका घुघड़ी खिचड़ी पहुँचावे की याददाश्त बा कि ना? आ? अरे नाही, आउब, आउब। हाँ, तो कब लइबा? जब पंचमिया बीत जाए तब? अरे नाही बच्ची, एका कुल ना सोचा, समय से आउब, समय से। और एका बताई द्या, काव लाई तोहरी ता? का लइबा? अरे ज्यादा कुछ ना लावे के बाटे, बस एक बोरिया लाई लिहे आया। हैं? कहत बा ज्यादा कुछ ना लावे के बा, और कहत बा एक बोरिया लाई लिहे आया। कहाँ से इंतजाम करी? ज्यादा कुछ ना लावे के बाटे भैया, बस उहे 5 किलो छेना लिहे आया और 5 किलो गचक लिहे आया, बाकी तो और परेशानियां हम तहार जनते हैं। अरे हो देखा हरामजादी के, कहत ब्या कि 5 किलो छेना लेहे आया और 5 किलो गचक लेहे आया, और तौके ऊपर से हमार परेशानियों ये जानती है हरामजादो। बतावा भैया, हम कहाँ से लइके जाब एतना कुल, एतना गरीब मनई, कैसो कैसो तो भैया हम खेती में लगायन, और कैसो कैसो भैया हम जियत खात हई। यही सावन के महीना में सारे सुग्गा उपवास करत है, तो मनई कौन बड़ी बात बा? वो कहती है ज्यादा कुछ ना लावे के बा ये भैया। ओहो, जा रे बहिन, ऐसो होत ही बहिन। हाँ भैया, एक चीज तो ना भुलाया, ढूढ़ी, ढूढ़ी तो ना भुलाया भैया, क्योंकि ढूढ़ी जौन बा उ मेन हुए, और ओका हमें पूरे गांव भरे में बांटे के बा भैया। और ढूढ़ी अगर भुलाए गया, जान ला हमार नाक कट जाए भैया, ढूढ़ी ना भुलाया। अरे बाप रे, ढूढ़ी अबहीं बकिए बा। हे भगवान, कोटक चाउर पाए रहन, कैसो कैसो ओका खात हई। और अबहीं 2 किलो बचा होए, अब ओका पिसाई, 2 किलो में तो होबो न करे, ओकरे एतना बड़ा गाँव बा, सबका ढूढ़ी बाटे। अरे अब कौने कूड़ा मूड़ा हम डारी दादा, कैसे एकरे खिया जाई, हम इहे ना समझ पावत हई। एतना ललचहीन बहिन तो हम कहूँ देखेन ना। ओहो। हाँ भैया, और जौन बाटे ठीक बाटे, अब हम फोन रखत हई, और जल्दी करा, हम तहार इंतजार करत हई, जान ला तहार रहिए लखत हई, और सबके भैया आए लौट गए, और बस तू ही बाकी हया, और जल्दी करा। हाँ, हाँ बच्ची, चिंता न करा, हम बिहान पहुँच जाब तोहरे घरे। हाँ, हाँ, कौनो बात नहीं ना। हाँ, ठीक बा। भैया के जौन बाटे सब चीज बताए दिहन, अब भैया लइके अइहैं बिहान। हो देखा, एक चीज तो भुलाइन गएन। अरे राम रे राम, हमरो दिमाग कहाँ रहत बता, इतना देर ले बतियानी, एक चीज भुलाई गएन। रुका, फिर से फोन मिलाई। अरे हो। उठाइए ना। ई फिर फोन कर दी, फिर कौनो मांग बढ़ी का दादा। हाँ, हेलो बच्ची। हेलो भैया हो, सबके भाई अपने बहिन का 500-500 रुपया त्योहारी दई के गए है, और तू हमें कम से कम 1100 रुपया दिहा भैया। अरे बाप रे, एक बरम गाँड़ी फाटि बा और लेबा नंदोई, इतना तो कुछ कहि डारी, ये रुपयो नगदौ दी 1100 रुपया। रे दादा, ई कवन बहिन हो, हो, मारे हम्मे लूट ले हमरी जान। अरे बाप रे, चली व्यवस्था करी कैसो भाई। का बताई, कहाँ से इंतजाम पाती करी हम? ए भैया राम भवन, जय राम। भैया जय राम जी की। और बतावा? ठीक बा भैया। लेकिन यार, कस बहुत एकदम मनहूस टाइप होइ गया है, का बात बा? अरे भैया, का बताई, देखत है पंचमी निकचाई के बा, परसों पंचमी आ, और बहिनिया खिया जाए के बा त्योहारी लइके। नहीं, नहीं, वो तो भाई जाए के परबे करे भाई। और भैया ना, हाँ। अरे, उ यस चीज मांग के लेहबा कि हमार गड़िए फाट गई। कैसे यार, गड़िए फाट गए? अरे भैया, ना पूछा हो, उ कहे बा ना कि एक बोरिया लाई ले आया। कहो भैया, का अपने बुढ़वा के सुध उध कराई बा का? नाही राजू, नहीं के इस कुल नाय बा। हाँ। अब काहे ताए मांगत बे का हमहू ना जानी। हे भैया, हाँ। 5 किलो छेना और 5 किलो गचक कहे बे ले आया। ओकरे बुढ़िया खचक होइए का? अरे भैया, अब का भय बा, का ना, हम ना जानित। लेकिन कहे बा 5 किलो ले आ। हे भैया, एक बतिया त हम कहे के भुलाई गएन भाई। अरे, वो ढूंढी मांगे बा, ढूंढी। तो अपने नंदिया के दुआंग उंग दे दियो। अब ये का कुल हम ना जानी, तू कहत रही गौवा भरे में बांटा। अच्छा, अच्छा। कि हमार भैया आहे। और? और भैया ना, कुल तो ठीक बा, लेकिन कही कि सबके भैया 500 रुपया, 500 रुपया दई के गाहे, और तू हमें 1100 रुपया दई के जाए। भैया, हम का करी, गरीब मनई, ओका अमीरे घरे कई दिहन। आ हम भैया एही मेर परेशान होइ गए कि ओके मांगे सुनत हई, हमार गांड फाट गए, लइके कैसे जाई हम? बात तो सही कहत है, वो तो हम जानत ही परेशान तो ही है। अब मजूरी धतूरी कई के बाहर बाहर से खा जियत है, हाँ, खेती बाड़ी बस बा ना। कवन अब देखते हैं, आजा बाबा का छोड़ के गए हमरी। हाँ, उतने में कवन काम चले यार, लेकिन रह गई कि तुम्हें हम एक बुद्धि बताई। हाँ भैया, अरे तब तो भाई हमार जान। तोहार तो जान ला चमड़ा न कोल ली। हाँ, ई तो बात सही। और बहिन तोहार ठीक बा ना है। हाँ। ठीक होते समझ में न करे। हाँ, उ लालची होई गे। लालची बा। और भैया क्योंकि बड़े घरे कह दिया ना। हाँ, हाँ, बुद्धिया बताए दे भाई, बुद्धिया बताए दे। यार, तू एक काम करा, राममोहन। बतावा भैया, बतावा। एक काम करा, अब तू लिया एक ठी पखंडिया, एक साथ पखंड करा। अच्छा, वो कैसे हो? अरे राजू, कह दिया निकरा रहे ना हमार घर। हाँ, तब का होए? कुल से छुट्टी पावा। अच्छा। अपने बहनिया से कहा। हाँ। हाँ, कि 10-20 हजार के मदद करा हमार, तब देखा तो का करत है। सही कहा था भैया, एकदम वहू का अंदाज हाँ, ज्यादा तो। कि वो अपने भैया कितना महान है। हाँ, हाँ। भैया देखते हैं, वही रड़ुआ ही बियाह हमार भय ना बा। अरे कहाँ बियाह होए यार, तोरे जब कुछ है ही ना बा। है तो कहाँ से ले जाए को का देबे करी हम? हाँ, बस। बात सही कहा था। अब जौन बा बिहान, ओसे हम ये पाखंड मचाउब। बिल्कुल, बिल्कुल। ठीक बा भैया, बहुत बहुत धन्यवाद भाई, बहुत बहुत धन्यवाद। अरे हमार टेंशन तू दूर किया भैया, जय राम जी की, जय राम जी। देखी भैया हमार आवत है कि ना? भैया तो उते ना है, और दोपहर होइ गए, अबहीं भैया के पता ना लाग, और हम कब से अगोरत हई। रुका फोन मिलाई। कौन? उठाइए ना। अरे, देखा हरामजादो फिर फोन किए। अब चलत हई आपन छंदन मंदन लगाऊ, तब देखित ये हम भैया केतना मोहात ही। उठाइए ना। हाँ, हेलो बच्ची। हाँ भैया, आवत है कि ना? कहाँ पहुँचा? अरे बच्ची, का बताई, हम बहरियान रहन, चौराहवा पर जैसे पहुँचन बच्ची, हमार एक्सीडेंट होइ गए, गोड़वा टूट गया बहिनी, अब कैसे आई? एक काम करा बच्ची, तू ही चली आवा, 10-20 हजार रुपया ले आयु बहिनी, हम जौन कुछ बा ना हमरे लगा। अरे राम रे राम, ई तो हैया काटा जौन समाचार सुनाई दिहिस। हेलो, हाँ भैया, हाँ भैया, आवाज ना आवत बाटे। अरे भैया, सिग्नल यहाँ छोड़ दिहिस, और पानी बरसे वाला बा जौन बाटे, अब मोबाइल डिस्चार्ज होइ गया बा भैया, एकदम स्विच ऑफ हो वाली बा। ठीक बा भैया, आवाज ना आवत बा, हम रखत हई भैया। अरे रखा फोन, रखा, रखा। अरे राम रे राम, ई तो भगवती तारा जौन समाचार सुना दिहिस। हम इनके फोन काट दिए ना, नंबर कर देत ही ब्लॉक। हम नंबर कर देत ही ब्लॉक, अब फोन न उठाई। हाँ, अब तोहरे न सुनात होए। वाह रे झगरू दादा, गजब का भाई तू बुद्धि बताया। ई तो हम्मे लूट लिए। अरे लूट का, हम एकदम एकरे पीछे बर्बाद हो गए। जवन बहिन रही, अरे दत्त तेरी बहिन के, हमार गोड़ टूटे के सुनिस, कहत बा नेटवर्क वही छोड़ दी, नेटवर्क वही, अरे जा तोहरे खिया आउब ना, है।